ए सावित्री, काव करत हो बैठ के? हे जी, काव करब बैठ के? चलत रहे बिटिया के लगे फोन बतियाए, और काव करत हई? हम कहे, बहुत दिन होइगे अपने सिमरन से फोन ना बतियाने। अरे कवन महतारी हो, बहुत दिन होइगे बिटिया से फोन नाय बतियानु। मनई दिन में दू दू दाएँ, तीन तीन दाएँ हाल चाल पूछत है, और हमरे बिटिया के आज 3 महीना गए होइगे, वहीं तक तू फोन ना बतियानु। नाही जी, बीचे बीचे में बतियाइत है, मतलब ढेर दिन होइगे, अब की 15-20 दिन होइगे नाय बतियाने। अरे जब बतियान रहे तब तो सिमरन ठीक ठाक रही, अब 15-20 दिन होइगे, अब पूछी घर के हाल चाल का बा। बतावा, 15-15, 20-20 दिन होइ गया तो तू बिटिया से फोन नाय बतियाती हऊ। तब त बिटिया के ससुरे वाले कहिहैं कि सौतेली महतारी या। सावित्री, हे तोहका समझावत रहि जाइत है कि कहे वाला काम ना करा, बिटिया के ससुरे वाले काव कहिहैं। अरे जी, बिटिया के ससुरे वाले काव कहिहैं, हम बिटिया से बतियाइत है, अब की नाय बतियाने ये 15-20 दिन, कह दे फोन हमार खराब होइ गया रहा। ठीक बा जी, ठीक बा, बतियाइला। अच्छा बतियाइ लू, तनकी हाल चाल हमहू के बताओ। इनहू के बताइब, बड़ा हाल चाल पूछे वाला बना है। आज वही बिटिया के जाती, हमरे को लड़किया बच्चा नाय भए। जब लड़किया के नाम लेई, तबे हैया धरू कहे कि एक ठी बिटिया बा हमरे, एक ठी बिटिया बा, वै सौतेली बिटिया लइके जिंदगी में परी है। जब तक हियाँ रही तब तक तो नचैबे किहे, लेकिन अब उनका हम ऐसन नचाइब और ऐसन उनके घर बर्बाद कराइब कि उनहू न जनिहें। जब से चली गई तब से कुल काम करे के परत बाटे। अब उनका हम ऐसन सिखाइब, कुछ ऐसन गेम खेलब कि जैसे कहावतिया कहा बाटे कि कीरो मर जाए और लाठियो न टूटे, वह हाल बाटे। घरो छूट जाए, हमार नमो न आवे। नहीं त हे हैया धरा जान पाए ना तो हमें जिए न दे जिए, अगर जान जाए कि हमहिन घर छोड़वाए है। Can Bhagwati काटो गएन। अब चली फोन बतियाए लेई। हेलो, हेलो, हाँ बहिनी, हाँ सिमरन, हाँ हम तोहारे अम्मा बोलत हई। बहुत दिन से याद आवत रहा अम्मा, लेकिन तू फोनवे नाय करत रहू और तोहरे फोने फोन करी तो स्विच ऑफ बतावत रहा। आज बहुत दिन के बाद फोन किहू। हे बहिनी, फोनवा ग रहा बिगड़, यही के नाते नाय कह पावत रहे है जानू। हमरो जियरा नाय लागत रहा तोहरे बिना बिटिया, लेकिन फोनवा बिगड़ा रहा है। और बतावा, घर परिवार सब ठीक बा? सास ससुर कैसे हैं, देवरान जेठान? हाँ, हाँ, अम्मा, तोहरे सबके आशीर्वाद से सब ठीक बा, सब। खाली हमरे उहे जेठनिया जवन बा, अम्मा, उहे थोड़ के चाय पाए बा। अरे बहिनी, तोका जेठनिया के डर परी बे, इतना दय लइके तहार बियाह किहे। नाही, नाही अम्मा, डराइत नाय, लेकिन थोड़ी के अब ये रहत है कि उनकी कितना नाय बोलित, अपने आप का बहुत लगावत ही। हम कहित जाए दा, उन्हीं के बोले दा, बड़ी बड़कवा हैं। अरे तो बड़ी बड़कवा हैं तो का करियो, हमरे बिटिया के बोलिहीं, बूढ़ा का करत हिन, बूढ़ा नाय बोलती। नाही अम्मा, बूढ़ा केहू के नाय बोलती, ना उन्हीं का ना हमही का। बिटिया, हम तो इहे कहबै, ये तोहार जेठानी एहमे के बा, और बूढ़ा नाय बोलती, तो तुहू घर दुआर छोड़ के चली आवा। अरे, कई दिन के अम्मा आइब घर दुआर छोड़ के, आपन घरे आपन होत है, जनबे करत हो, 4 दिन का आइब, 10 दिन का आइब। नाही, बतिया तो सही कहती हो बिटिया, आपन घर होत है, लेकिन का करबू, सबके बात सुनबू, हुआँ गए हो दूसरे के बात सुने ताई, ऐसन बा बिटिया, हम तो तोका इहे सलाह देब कि घर दुआर आपन छोड़ दे और चली आवा। एकदम से छोड़ के चली आवा बिटिया, एकदम से। जब केहू कुछ कहे ना, कह दो, "हमें तोहरे घरे दुआरे ना आवे के बा, हम जात हई अपने नैहरे रहब।" ठीक बा अम्मा, जैसन कहत हो वैसे करब। जानत हो बिटिया ना, जब खाना बनवा के हो, कहियो नमक ज्यादा कइ दू, कहियो मिर्ची ज्यादा कइ दू, कहियो तेल ज्यादा कइ दू, तो कहियो बूढ़ा बोलिहें, कहियो जेठनियो बोलिहें, तब वही कहू, कह दू, "हम जात हई छोड़ छाड़ के।" ठीक बा अम्मा, ठीक बा। आज ये बहिन मिर्ची ज्यादा भय रहा है, अब ऐसे करब रोज। हाँ ठीक बा बिटिया, अब जैसे कहे है वैसे किहू। और हम रखत है, चलत है तनकी खाना बनाई ली, अब तोहार बाबू अइहें, कहिहें बहिन खनवा नाय बनाई। ठीक बाटे, रखा अम्मा, अब जैसे कहे हो वैसे करबे। अब एका सौतनी के बिटिया के हम देखे नाय चाहित, अब हमरे जीव का ठंडक मिले जब घर दुआर छोड़ के अइहें। ए छोटका, आज केतना खनवा में नमकवा भरे हो हो? अहे, जेठानी हो, जेठानी के न्याय रहो, नमक भरा होए और चाहे तेल भरा होए, जैसे बना बा वैसे खाई ल्या, और ना खाए के हो तो बनाई ल्या। हम केहू के नौकर नाय लाग है, बने बने चुरैब खियाइब। अरे बहिनी, हम नाय कहत है, बूढ़ा कहत है जानू, बूढ़ा कहीं कि जा छोटका से कह दे आज कितना नमक भरे हैं, तो जा वहीं बूढ़ा के बोला और चाहे जिन बोला। वहीं जा बूढ़ा के सुनावा, हम्मे ना सुनावा। 4 साल से हम बनवत खात है, 2 महीना से आऊ तो लागत बाटे तुहीं चुरे बने के सबका खियाई दहू। हाँ, तो हम ना चुरे बने के खियाए पाइब, चाहे चुरे बने के खा और चाहे ना खा। अरे रहने दे तू, जाते ही बूढ़ा से कह देब, अपने अइहें वहीं। बड़की बूढ़ा से बतावे वाली भई, लागत हम बूढ़ा के डेरात हई। ए छोटकी, छोटकी, 2 दिन से कैसे खाना बनावत है? कहियो नमक तेज करत है, कहियो मिर्ची भर देत है, कहियो कुछ कइ देत है। नाहीं तो 3 महीना से आए रहू है, और 3 महीना से जवन अच्छा खाना बनावत रहू, 2 दिन से कौन बर्ताव करे लागू? इतना दिन से बनाई खियाए, अब ना बनाई खियाई, यही के मारे। अरे बहिनी, न बनैबू खियैबू के करे, तुही बतावा। बड़का हैं खेते बारी चली जाए, उनका सानी पानी देखे के रहा है, ऊपरी कंडा बनवे के रहा है। तू न करबू तो के करे? जब से आए रहू तब से तो बहुत सही रहू, और 2 दिन से होई का होगा तोहका? हाँ, इतना दिन से आए रहे बूढ़ा बनाए खियाए जानू, लेकिन अब हम बनाइब खियाइब ना। अब हमार अम्मा हमें बुलाए हैं, कितना जल्दी इनके सबसे छुटकारा पाई, हम अपने घरे जाई। इनके सबका निक्के निक्के बने खियाई देब तो जाहुक न पाइब। अब लागत बाटे जब से हमार बियाह भय, हमारे अम्मा सुधर गई, सुधर। पहिले तो हमार बहुत अत्याचार करत रहिन, लेकिन जब से बियाह भय तब से बहुत नीक बतियात हिन, बहुत नीक कहिए, "बिटिया, अब तोहरे बिना हम रह नाय पावत हई, बिटिया तोहका बहुत मोहाइत है, तोहार बहुत याद आवत है।" अब हमारे अम्मा सुधर गई। अब हम इनके सबसे कितना जल्दी पाला छुड़ाए ली, जाई अपने अम्मा के लगे रही। अच्छा, ज्यादा छोटका दुलहिन गुस्सा ना, सबसे कम ज्यादा होत है जानू। कहियो हाथे या ज्यादा होइया, कहियो कम होइया, कहियो बराबर होइ जात है, इमे कौनो बात ना बा। आ चला खनवा खाई ला, आई खिया बैठी हो। अब जात है, जात है इनके सबसे कहि देबे कि हमहू जात है नैहरे। हमार बड़किन पतोहिया भल ब्या बड़किन, आज 4-5 साले आवत जात होइगे, कहियो मुँह ना उभेरत। अब इनका बहिन 2 दिन ही आए भा, देखत है कैसे लटर लटर बाजत हैं। अक्को टाइम खाना ढंग के नाहीं बनावत हैं 4 दिन से, और कहे पे बजतो हैं। जब बड़की हमसे कहिस हम जानी बड़की झूठ बोलत बिया, और जब ये हमसे लड़ती हैं तो बड़की से ना लड़ी हैं। हे बूढ़ा हे, बहुत बड़की बड़की करे आए हो जानू। और हमें तोहरे घरे में रहे के नाय बा, हम कुल सुनत है कुल, वही बड़किन पतोही के तू जानत हो। हे छोटका दुलहिन, ना हम बड़की के जानित ना तोहका जानित, जवन सही है उहे बोलत हई। हाँ तो रहा अपने बड़की पतोही के लइके, हमहू जात हई नैहरे। वही बड़की पतोही के मानत हो तो बड़किन के लइके रहो। हम दोनों जनी के बराबर मानित है, चाहे बड़का हो चाहे छोटका हो। का भा सासू अम्मा? हे, ये बहिनी, 2 दिन से का जनी का इनका होई ग बाटे, कहत हीं जात हई नैहरे। जा सासू अम्मा, तू का जनी कौन टेंशन लेहे हऊ, नैहरे जात ही तो जाई दा। ये 2 दिन से जवन बर्ताव करत ही ना, कुल उहे इनके सौतेली महतारी सिखाए बा जानू। और जहाँ गई 4 दिन, 4 दिन रही तो अपने पता चल जाए। सौतेली, सौतेली त केहू ना हमरे महतारी का, जान लेहो। और हम 4 दिन ताई नाय जात हई, सब दिन ताई जात हई। अब तोहरे घरे हम कदम न देब। कहियो कहबू नमक ज्यादा बा, कहियो कहबू तेल ज्यादा बा, और इतना बढ़िया खाना बनाइत है। जा बहिनी जा, जा, जब तोका नैहरवा सोभात बा त जा। सासू अम्मा टेंशन ना ल्या, वो 4 दिन में अइहें जानू, और उनके महतारी सिखाए बा, हम जानत हई। हम तो सोचे कि बिना माई के बिटिया हई, एक नाते आज तक उनका कुछ बोलित नाई, चाहे जब सोई के उठा थी, चाहे जब जवन करा थी, लेकिन अब का खाना में नून ज्यादा बा, तेल ज्यादा बा, तो हो ताई न कहबे। जितने उनके इज्जत के है, उतने वो मूड़े पे चढ़ी गई। ए अम्मा, अम्मा, ए अम्मा, तहार बिट्टी आई गई। आई गयो बहिनी, बहुत नीक किहू बिटिया जवने आई गयो। जैसे हम कहे रहे हैं, वैसे वैसे किहू है बहिनी। हाँ अम्मा, जैसे तू कहे रहो वैसे वैसे कह के हम आवत हई। कहियो नमक ज्यादा करी, कहियो मिर्ची ज्यादा करी, कहियो तेल ज्यादा करी, और जब केहू बोले तब वो से झगड़ा करी। और हमें सब बहुत मानत रहा है। हाँ अम्मा, और देखत रहे है कि बूढ़ा वही बड़की पतोही के साइड ले, कौनो बात होए तो बड़किन को बड़ाई बतियाए। हम जानत रहे बिटिया, जानत रहे कि तहार बूढ़ा तहार कदर नाय करती, तबे कहे है, तबे कहे बिट्टी तू ऐसे को कह के चली आवा। चला, चला बैठा, पानी वानी पिया अब। बाबू कहाँ है, ना देखात है अम्मा? गा हैं कामे पे बिटिया, अब्बे आवत होइहें। अब कैसे इनसे कही कि अपने बाबू से नहीं कुल बताओ। काव बने अम्मा, काव बनाई आज? ए जौने मन कहे उहे बनाए डारा। ए बिट्टी, कब आए है, कब आए है बिट्टी? अबहिन के आए है बाबूजी, अबहिन के। के लियाए के आए रहा बिट्टी? दमाद जी लाए रहे? नाही बाबूजी, केहू ना लियाए के लाए रहे, हम अपने आए है। मतलब अपने आए है, कहत बिया कैसे अपने आए है। कैसन अपने आऊ है बिट्टी? अच्छा चला, बिट्टी आइ गई तो बहुत ना गिरा ल्या। का भा तो आइ गई बिट्टी, अपने आइ गई, अपने ना आवे के चाही। और जा अपन काम करा, यहाँ ना खड़ा होइके मुँह देखा। लागत बा, लागत बा ई कौनो मोटकी के चाल बा। सिमरन, कैसे आऊ है? अपने आए है बाबूजी, अपने बैग वैग लइके। कैसे बैग लइके आऊ है? अच्छा सिमरन, जा जल्दी जा, खाना बनावा। ठीक बा अम्मा, जात हई। केस तू बोले ना दिहू है बिटिया का? का बोले दे, 2 दिन का आए नाहीं सकत बिटिया घूमे टहरे। अच्छा ठीक बा, जब 2 दिन ताई आए बा, कौनो बात नाई बा, घूमे टहरे दा। बड़ा बिटिया गिरह ले वाला भा हैं। अब होई गे 4 दिन आए ना, अब इनका हम रास्ता देखाइब। ए सिमरनवा, सिमरनवा। हाँ अम्मा, आवत हई। काव करत हऊ हो महारानी? सुबेरे से बहिन तहार खाना नाई बन पाइस, और पूरा कपड़ा रखे है जानू, 3-4 दिन से कुल कपड़ा वहीं धरे है अरगनी पे। और जा कुल कपड़ा धोई दहू, और जाए के सरिया काछ देहू, और गोरू कोयर छोड़ देहू जानू, जल्दी से खाना बनावा। जात है अम्मा, करीत है, काहे इतना गुस्सान हऊ आज? अब काहे गुस्सान है, काहे ना एका गिरह ना ले हमार जानू, और जा पट्ट से ना करा, और खेते में चली जाऊ, चारा काट लाऊ। ठीक बा अम्मा, जात है। का जनी बाबू से कौनो झगड़ा भय है। का हो महारानी, अबहिन तुहका देखात नाई बाटे, तनी जून होई है। का है अम्मा, कुल तो कई भा है। अबहिन देख के आवत है, सरिया नाई काछी बा, कुल कई भा है ये। जात है अम्मा, बस सरिया काछ देइत है, काहे इतना गुस्सान हो? हियाँ तहार पूजा करे ताई ना हम बलाए है, तहार आरती उतारे ताई जानू, हियाँ अपन काम करावे ताई बलाए है काम। और जाए के जल्दी सरिया काछा और जितना गोबर बा कुल ले जाए के पाथ देहु जानू, उपरी नाय बा, उपरी पाथ देहु और चूल्हे पे खाना बनाऊ। तू तो कहत रहू अम्मा कि जब से बिट्टी तहार बियाह भय हम तोहका बहुत प्यार करीत है। तोहसे प्यार वार नाय करीत सौतनी के बिटिया, तोहसे हम प्यार करबै। हम बहुत बुरा केहे, बहुत बुरा केहे जवन अपने सौतनी महतारी के कहे में आई गे, अपन घर छोड़ के चली आए, अपन बसा बसावा घर बिगाड़ देहे। अब हियाँ टुकुर टुकुर हमार मुँहा ना ताका, जानो मुँह ना निहारा, और जा जल्दी से काम करा। काम होई जाए तो तेल गरमाई के लेके आऊ, अब आई के हमरे गोड़े हाथे में मालिश किहो। ठीक बा अम्मा, जात है। हम्मे पहिले न पता रहा मोटका, पहिले न कि कुल तहार चाल ही आटे और दूसरे के चाल ना है। कैसे बिटिया अपने चली आए, ना हमरे लगे फोन, ना फाटा, ना के लियावेगा, ई कुल तहार चाल रही है। तब वही दिन ना बोले देती रहू है। हाँ, कि अब हमरे बीच में तुहू जिन बोले जाने, अब तोरे बिटिया के घर दुआर ना रह गे, जौन घर दुआर रहा तौन छोड़ छाड़ के चली आए हैं। अब हमरे सहारा उनका बा, अब अगर हमार कहा करिहें तो खाए के पइहें, नहीं तो खाऊ के न देब, घर में से निकार देबै। तू काव जानत हया? हमार नाम है सावित्री, वैसन वैसन नाई है, जान लिया। हम जवन चाल चली थे ना कि केहू कानो कान खबर नाई होत। हम इनके कहा मान लेहे, अपने गोड़े में कुल्हाड़ी मार लेहे। इतना हमरे ससुरे में हम्मे सब मानत रहा है। हमार सासु हम्मे बिटिया ऐसे मानत रही, जेठान हम्मे छोट बहिन ऐसे मानत रही, लेकिन हम ई महतारी के कहे में आई के हम जाने कि हमारे अम्मा हम्मे बहुत प्यार कराथिन, बहुत प्यार कराथिन, प्यार से बलावत हई। हम नाई जानत रहे कि नागिन रूप लइके बैठी हई। हम इनके कहे में आई गए बाबू, इनके कहे में आई गए, हम तुहू से एक्को आखर नाई कुछ बताए। अब बाबू ना करो जानू, अब बाबू कुछ कह ना पइहें। अब जौन करे के रहा कई देहें, एक दाई बियाह गवन कई देहें, अब उनके ना चले। काव कहत हऊ मोटका, हमार न चले? कैसे हमार न चले? अभी लागे बिटिया के लियाए के जाइत, इनके घरे कई के आइत है। हम तहार कुल बात सुने रहे जानू, खाली हम गुमसुम रहे है। हम कहे देखी त तहार रूप कहिया सामने आवत है। अब हम यही के नाते ये हियाँ आई हैं कि हम तुरंत इनके घरे गए हैं और गए इनके घरे कुल हाल बताए के आए हैं। हम कहे कुल उनके महतारी के चाल आटे, उनके महतारी चाल खेले बा। जाए दा जात बा बिटिया जानू, और 4 दिन में जब बिटिया आँख खुल जाए तो अपने सुधर जाए। चला, चला बिट्टी, तैयार हो, तोहका तोहरे घरे छोड़ के आई। जैसन बाप हम्मे मिला है, ऐसे दुनिया के मिले। अपने बिटिया के घर उजड़े से पहले बसाई देहें। अब रहा तू अकेले, तू सौतनी नहीं हो। अब तोहका अम्मा कहत हमरे जरी लागत बा। माफ कर दे बिटिया, हम बहुत गलती किहे। अब हम्मे हमरे गलती के, बिट्टी के बाबू, हम्मे माफ कर दे। अब हम्मे अपने गलती के एहसास होइ गया, हम बहुत गलती किहे बिटिया के साथे। चला माफ कइ देत हई महतारी हो। हाँ तो भैया, बाबू, बहिनी लोग, वीडियो कैसे लाग कमेंट कइके जरूर बताया। और हाँ, हमरे बर्बाद नगर वाली बिटिया का, हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर ऐसे प्यार और अपने आशीर्वाद बनाए रहा। धन्यवाद।